अबहीं के आवत ही, गोरुआ ही पड़ा बाटेन पड़ा, न कौनो काम धाम, न कौनो चीज, इनके सबका देखा, गोरुअन का ना बांधे हैं न कुछ, चली कोयर डारी कोयर। बतावा बहिनी मोरे, खेत में गए, चरी वरी काट के लेके आए, कुछ ना बाले बाटे इनके सब भतारी काटो। कहो बहिनी, बतावा का हम गलत है? सबेरे के बहिनी 5 बजे के खेत में गए, भूसा भरे के रहा है, अबहीं दुई झाल पड़ी बाटे। बतावा 10 बज गए और ना केउ पानी पहुँचाइस, ना केउ चाय। बतावा गोरुओ को ना, तन छछाती हमरे बूढ़ा गोरू बांधे बाटी। बतावा गोरुओ को सही से ना पाए बाटेन। का जनी का तीन तीन चार चार जनी घरे में करत बाटी। और बूढ़ा कहिए कि अरे हम काव करत ही, मोटकी पतोहिया कुछ करबे नहीं करत। कहो बहिनी, जब देखा हमहिन कुल टहल करीत है, घरे से लेके बहरे तक, कहो हमहिन अकेले गड़िया पटकी, पागल वागल होई हम बहिनी। चल हट हट, उधर मुँह कर तो, कोयरवा डारी वारी, चली पनियो पी I. ना रहबे तो गोरू बछरू सब मर जइहे मर, ना कोयर डाल जइहे ना कुछ। हट, उठ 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 उठ। हाँ? भौजी, ए भौजी। ल्या, अब इनका कौन काम लाग गए? खेते में से कई के आवत बाटी, अब चली इनहू को सुनी कौन काम लाग गए बा। इधर इनके माई हमार नाक में दम किहे रहे और इधर ये मूड़े पे चढ़ के हमरे नाचे। है नहीं तो गुस्सा लागत जीव बजात जीव। हाँ बहिनी, बतावा, खेते में रहे ना केउ पानी लाई ना केउ धानी, घरे आए तो यहूँ केहू का पता नाहीं है। अब चली इन्हें का सुनी, भौजी भौजी करके आवत बाटी तांडव मचावत की। का हुआ बहिनी, बतावा। अब तू बतावा, तोहरा सुन ले, सुन कौन काम है। ए भौजी, बर्तनवा माज दे रहे और चुल्हवा सैत रहे, सैत। ई बतावा कि खाना में काव बनाई? हमें तो कुछ समझ में आवत नाहीं ने। सजवा के सब्जिया पड़ी बाटे, फ्रिजिया में धई दे है। काव बनाई, दाल चावल रोटी बनाई ली का? अरे बहिनी, कुछो बनाई ल्या, हमका तो नूने रोटी निक लागत है, जौने बनाई ल्या। ये शायद गर्मी के मौसम चलत बाटे, कुछ भी ना निक लागत, कुछ भी बनाई ल्या। और हाँ, एक काम किहू, दाल बनाई लू, चावल रोटी और चटनी लिहू पीस, सब्जी तो पड़ी ना है, ना तो अब्बे हमरे बनवारी अइहें, कहिहें कि चटनी पीस दे, उनका चटनी तो बहुत निक लागत है और हम लोग का चटनी निक लागत है, थोड़ी तीखी तीखी बनाओ चटपटी से। भौजी, चल तू उहे चवलवा बताई दे तू, कै कटोरी लेई, अब हमरे समझ में ना आए, अब ज्यादा हो जाए तो कहबो कि चवलवा ज्यादा डाल दे हो और बासी बच जाए तो केउ खाबो ना करे, है नहीं तो चलो बताई दे, बताए। अरे बहिनी, इतनी बड़ी होई गई है, बियाह करे के बा तोहार, लड़के हेरे जात बा, तो का बहिन इहे ना पता बा कि कै कटोरी चावल कै परानी में डारी जात है। सीख ल्या बहिनी सीख, ना जाबू तो इहे तार बूढ़ा कहिए कि भौजी महतारी काव सिखाई है, काव सिखा के पठाए बाटी, और हाँ न आए तोहार, जब सीख ल्या सीख, चला बहिनी बताई दे। और हाँ, ललका और दखिनहो कहाँ बाटी, देखात ना है, भूसा भर के हम आवत ही ना खेतवा में गई, ना माजे सैते ही तो कहाँ बाटी दूनो जनी? ए भौजी, उनके सब गए बाटी ललन के हियाँ चाउर बनावे, चाउर। ललन के जौन बरात आए, वही के मारे चाउर और बुलावे आ रही ललन के अम्मा। तो गई दोनों जनी कहीं कि जल्दी चला बनवाए दे जब बहिनी, तो दोनों जनी उम्मा चली गई। तो हूँ अम्मा और बड़का भैया चला गया खेते में। तो कलुआ गए स्कूले, ओकर टिफिन उफिन दे दे रहे, हम पराठा बनाई दे रहे और वो चीनी ठूर के दे दे रहे। बर्तनवा धोवा ना रहा, तो बर्तनवा धोए हुए, माजे वाजे, चूल्हा सैत दे रहे। हम कहे तू आई जाबू, तो बताई देबू। भैंसिन का दूध कोरवा डारे रहे हैं, और फिर हम चली गए माजे सैते भौजी, तो टाइम ना मिला है। ठीक है बहिनी, जा जल्दी से बारा चुल्हवा, ना तो अब्बे हमरे बनवारी आ जइहें, तो ये कहिए कि खानवा लावा खानवा, खानवा ना मिले, चार बार हम इनका मिले। चला चला जल्दी से बारा बारा बहिनी बनावा, आवत है हम देख ले। उनके सब गए हैं तो ठीक है, कोनो बात नहीं ने, बहिन बिटिया के बारात आए तो मैं सहायता कर बहिन के चाहिए, है नहीं तो अपनो तो आए अगले साल तक। चला करे रही तब तो मनई आए अपने हियाँ करे। ठीक है भौजी, जात ही हम जात। जाए जल्दी जल्दी बनाई दी, ना बे माई आई जइहें, भैया आई जइहें और दोनों भौजी आई जइहें, तब भैया कहिए खाना बनाना है ना, चली बनाई दी, देखत यह इतना आज देर होई है भौजी। भागा बहिनी, यह जान ल्या कि हमहिन बहरे करी, हमहिन घरे करी, का करी बहिनी, अब एक्के नंद रही के बाद दुई ठी बियाह उठी बाटी। अब यही छोटको जनी बच्ची हमरी बाटी, हम सोचत है कि बियाह हुआ कई दे बहिनी, बिटिया कई दिन राख जाए, पतोह मने 10 ठी रख ले, लेकिन बिटिया को ना रख पाए, जनबे करत जात हूँ। और हाँ, पढ़ाई वढ़ाई पूरी होई है बहिनी हमरे नंदियों के। अब लड़का हेर जात बा, देखा हमरे बनवारी सोचत है कोनो अच्छा खासा घर मिल जाते तो ठीक रहा है, कई उठे बियाह हुआ बहिनी। और का, कई दिन नंदिया के सहारा बाटे, अब अपन घर तो अपने होत है, कहो बहिनी। जाए बहिनी अपने घरे रहत जाए, सुख से रहत जाए। दुई जनी तो वैसे न आए फाट पड़ी रहत है, हम सोचते कहीं एनहु बियाह हो कहीं एनहु ना आए फाट पड़े। दू जनी के तो हमरे सब झेलवे करी थे, कहीं एनहु आवत ही मुड़ो चुड़े। ई मारे बहिन सोच जल्दी बियाह कइ दी जाए अपने घरे रहा सुखे से। अरे झिंकुआ के माई, झिंकुआ के माई, पनिया वनिया लउबू? इतना कड़ा घाम लाग बा, इहे जान ले गटइया सुखाए जात बा, सुखाए। हाँ, नाही तो का बताई, पनिया लेहे आओ और गुड़ा लेहे आओ, पनिया पी लेबे पी। एक जाने ला कि जैसे लागत जीरा निकल जाता है, निकल। अम्मा कहाँ आई? आई ना अभी खेतवा में से का? ए, आए गया हमरे राजा, लावत है हो हमरे राजा पनिया। पी ले, तोका ठंडा पानी लेके आवत है, बैठा बैठा लेके आवत है हो हमरे राजा। जानते हो सैया, हमरे घाम बहुत तेज लागत है तोका। आए गया हो, ला ये पनिया पी ले। और अम्मा तो आए रही हैं और चली गई उनके यहाँ, अरे उनके जेकरे बिटिया के बारात आए, वहीं गए बाटी और ललको दखिनहो गए बाटी चावल बनावे। अम्मा तो हमरे साथ नाहीं है और वो चली गई। हम तो जाई देखी बच्ची बनावत है खनवा, आए देखे गोबर वोबर कुछ फेंका ना रहा, गोबरा वोबरा फेंके और कोयरवा वोयरवा डारे और का बोलते हैं, दुआर बहार दे बहार। और का करबे करी, हम सोचे कि लावा कई देई के और बच्ची अब अकेले बाटी कितना करिहैं। अरे झिनकुआ के माई, पनिया तो बड़ा ठंडा बाटे, एमे नॉर्मल पानी ना मिलाऊ है का? फ्रिजिये में से लाई के हमका पियाई देबू? चाहती हा हमरे जुकाम उकाम होई जाए का हो? पनिया बहुत ठंडा है। ए हमार राजा, हम इहे सोचे कि तू घमवा में से आवत है, तोका धूप लाग बा, देहिया जरत होई जात, लावा एकदम ठंडा ठंडा पानी पियाई दी, एकदम ठंडाए जा, ठंडाए। है नाहीं तो, देखा तो घमवा में से आवा, ठंडा पानी पिया तबे तो रहाइस होत है, का हो हमरे राजा? अरे झिनकुआ के माई, तोसे कुछ कहवइया रहे, हम कहे चली बताई दी, बताए। हाँ, हाँ, हमरे राजा, बतावा, कौन बात है? अरे झिनकुआ के माई, अपने चंपक ताई रिश्ता गिने बताएन है, लड़कवा अड़कवा फुटिया हम देखे, अब तुहू को देबे दिखाए, देख लिहू देख, और चंपा को दिखाई दू कि ओका लड़का पसंद बा कि ना, मायू का। तो हम सोचत है काहे ना यही का बोलत हैं, अगस्त में तो लगन कौनो बा ना है, सितंबर, अक्टूबर, नवंबर अम्बर में कइ दी का चंपक बियाहवा। सोचत है दो चार महीना में होइ जात सही, पर ज्यादा दिन लटकावे ठीक ना रहत। और लड़को ठीक बा, बम्बई कमात है, कमात, ओकर पूरा परिवारवा बम्बई रहत है, ओकरे घर वर बाटे वहीं। अरे का का बात करत है हमरे राजा, सही कहत है, बम्बई रहत है, ये तो अच्छी बात है, बच्ची बम्बई रहे लगी हैं। पर हाँ हमरे राजा, इहो बतिया है कि मंगियो ज्यादा होए उनके सबके, कहो। हाँ, हाँ, मांग तो है, पर बहुत ज्यादा ना है, थोड़ा खींचे ताने होइ जाए। अब बियाहे में एक बात देख रहत है कि बार बार, अब उहे लास्ट बहिन बची है हमारे घर में, केहू बियाहवा करे के बा ना, तो हम सोचत है कि थोड़ा खींच तान के दइ लीन दीन जाए। काहे, का कहत बाटू बतावा, अम्मा से और बबुआ से डिस्कस कइ लीन जाए। अरे हमार राजा, जब बम्बई सब रहत बाटे और लड़के अच्छा खासा पैसा कमात बा, तब तो मंगियो बहुत होए, कहो। और फिर इतना कहाँ दई मिले, अपने सब कहाँ बम्बई। हमहू तो सोचत है कि बच्ची सुखे में पड़ जाए, अच्छी बात है बहिन बिटिया, कहो बहिनी आपे सब बतावें, नंद वंद कोनो अच्छे घरे पड़ जाए तो इनमें सुखे सुख बाटे। भाई नंदियन सुख रहिए बहिन बिटिया, तो महतारी भौजी जी भाई सब खुश रहिए, ना तो बहुत दिक्कत होत है कोनो बस घर। हमहू सोचत है बच्ची अच्छे घरे पड़ जाए। और झिनकुआ के बाबू पूछा मंगिया उंगिया कितनी बा उनके सबके। अरे झिनकुआ के माई, ज्यादा परेशानी ना हुआ, बहुत मांग ना है। उहे एक स्प्लेंडर गाड़ी मांगत बाटेन, 51,000 रुपया, और उहे सीकड़ अंगूठी रहे, और चंपवा का वो जौन सामान उमान रहे, अरे उनहू सब तो लइहें, जैसे देबे वैसे लउबो तो करिहें। अब आजकल के जवन जमाना है, देखत यहा कि कितना सामान देख पड़त है। अब फ्रिज फ्रिज, कूलर वूलर, ई सब जनबे करत तो देख पड़त है। और रही बात लड़का के, तो उहे चैन अंगूठी रहे, स्प्लेंडर गाड़ी रहे और 51,000 रुपया रहे। और उहे कहे हन कि बराती के थोड़ा इज्जत उज्जत बढ़िया से कइ दिहा। आहिया मोरी माई, बड़कउआ बड़की जिज्जी के देखा, ललका जिज्जी, इतना इतना अगर नंदिया को दई देंगे तो कहो हमरे बेटवा ताई और तोहरे बिटिया ताई जिज्जी का बचे। ई ना सोचत हन कि जितना कम में होई जाए, देइहे कर्जा काढ़ के अपने कलुआ पापा के देबे बताए, है नहीं तो कुल अगर उन्हीं के देख हो तो दई द्या, हमहू झोला बिस्तर अपन बान्हब चली जाम नैहरे। बतावा ले, कुल ये सब दई देइहे, का अपने कमाही देइहे, अपने सब न देबे। अरे हमहू इहे सोचत है ललकी, ई सब सुने से पहिले हम बहिर काहे ना होई गए? बतावा ले, हियाँ बड़कऊ को देखा, बड़की जिज्जी को देखा, एका दई देब, ओका दई देब चंपा बच्ची का, कहो कुल इन्हीं सबका दई देंगे तो अपने सब काव करबे? इनके का, इनके बेटवा तो बाहर दिल्ली में पढ़त बा, पढ़त है, 1 साल 1.5 साल में नौकरी पाई जाए, होई जइहें अलग बर्तन ले ले, कराए देंगे चार बर्तन, है नहीं तो कुल तय मंगिहे हमरन सबके मनसेधू से, बाहर तो हमरन सबके मनसेधू कमात बा। बड़कऊ तो ही खेतिया में गड़िया पटकत है। ए हमार राजा, अच्छी न बात है, चला जौने मांग करे, दई दीन जाए, दई दीन। बिटिया तो हई, अब नहीं लास्ट हई, बाकी घर में कुल लड़का छोटे छोट तो हैं, कम से कम बीसन साल से कम ना लागे बियाह करत उनके सबके। तब तक बीच में कौनो बियाहवा पड़े ना, तो चला कइ दीन जाए बच्ची। आखिर इतना दिन हियाँ कुल करे वाली बाटी, तो ना अपने सबका तो कौनो फर्ज बनत है, अपने सब तो बड़ा भाई भौजाई होई। अम्मा का आवे दा, पूछ लीन जाए और चला, का बोलत है, दइ दीन जाए। अगर अम्मा बाबू के रजामंदी होए, लड़के जा देखि आवा, चट मंगनी पट बियाह कइ दीन जाए। ए हो हमार राजा, बिटिया ज्यादा दिन घरे बैठाई अच्छी बात ना है ना, आगे चल के फिर रिश्ता ढूंढे में दिक्कत होए, उमरिया ज्यादा होइ जाए, फिर लड़किया ना मिले, है नाहीं तो। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, बिटिया है, सही कहत बाटू। हमार बिटिया थोड़ी न होए, एका थोड़ी न सोचत यहाँ। ऐसे लागत है कि जैसे तुहिन अकेले देबू और तुहिन बड़कऊ। कुल पैसवा जौन मंगबू ना, कुल हम जानत हई, हमरे मनसेधू से और दखिना होके मनसेधू से मांगा जाए। का हमरे सब जानत ना है? तोरे सब काव, ई खेतिया में तो बड़कऊ बाटे न, काव दई देइहे, उहे राशन पानी और अपना काव दई देबू, अपनो तो नैहरे से गरीब बाटू। काव दई देबू, कुल पैसा हमरे सब मनसेधू देइहे। एका ना सोचत है कि जितना कम में निपटाए दीन जाए, उतना सही है। हम इहे सोचत हई कि बड़की जिज्जी के देखा, इहे जान ले हमार जियरे जरत बा जियरे। एका ना सोचत कि हाँ कि कितना कम में निपटाए दिए, का दे दियो, का दे दी। जैसे लागत है नहीं खन खोद के गाड़े बाटी। हाँ, राम के मर्जी, देखा ये बड़की जिज्जी का करावत ही। घरे में नहीं बड़ी ही, अम्मा बाबू अनेक मनी है, काहे कि उनके बिटिया के दिन जाए ना, तो खुश तो होबे करिए बूढ़ी टूढ़ी, जन बाटी बूढ़ा। ए भौजी, खनवा बन गए बाटे और वो रोटिया बनावे के बाटे, तो चल तू बेल दे, तू सेक ले के सेक, सैराय जात भौजी, आज होई गए देर। अब अम्मा आई हैं, अम्मा भुखाई ले, भैया आई के बाटे, अब भैया होई कि खनवा आज ना बना है। काव करी भौजी, आज होई गए देर हमका। काहे ना बहिनी, चला बेल देत है। अरे, तोरे ताई एक रिश्ता आए बाटे, देख लिया तू लड़को, तो पसंद होई जात, तो बियाहवा कइ उठते कइ, अम्मा का आवे दा और बाबू का आवे दा, उन्हों सब देख ले। तोहरे भैया तोरे ताई रिश्ता बतावत बाटेन, तुहूँ जाके बहिनी बम्बई रहू, हीरोइन सुरोइन बनू, और कौन दिक्कत है? सब खुश रहबू, सब खुश रहे बहिनी। तू का बात करत हऊ भौजी, भैया के सामने? अम्मा बाबू के देखाए दू लड़को, अगर उनके सबका पसंद होए तो हमहू पसंद होइ जाए, और तू बड़का भैया देख लेंगे और मझिलको भैया, छोटको भैया देख लेंगे, और का चाही? अब हम का बताई भौजी, शर्म लागत है हमरे, शर्म। अरे बहिनी, रहे के तोहरे साथे बाटे, तू देखबू, पसंद करबू कि अम्मा बाबू भौजी भैया पसंद करी? पहिले तू पसंद करा, तब ओकरे बाद हमरे सब पसंद करी। और का, रहे तोहरे साथे बा कि नाय? हाँ, नाही तो राम के मर्जी, देखा, भगवान अच्छा रिश्ता भेजे बाटेन, होइ जाए बियाहवा तो अच्छी बात है। तहार भैया सोचत हन कि कौनो तरीके से दइ लीन दीन जात और बढ़िया घरे पड़ जातू तो अच्छी बात बा। दुई बच्ची बाटी यहीं गउँवा में बाटी, का कीन जाए, केहू किस्मत थोड़ी लेहे बा, लागत है तहार किस्मत बढ़िया है, बढ़िया। जाए के रहबू बम्बई में। ए भौजी, देखा, घरे में बड़ी तू बाटियो, अम्मा अम्मा हई, भैया भैया बाटेन, मझिलका भैया, बड़का भैया, दीदी, जीजा, बड़की दीदी, छोटकी दीदी बाटी, उनके सबका दिखाए दा, दिखाए। हाँ, नाही तो हम तो छोट हई, हम का बताई। और देख ले जाए, जैसे तोहरे सबका बने वैसे कइ ले जाया, हमहू कइ लेबे, नीके बेकारे जैसे करबा, हम कइ लेबे कइ। हाँ, हाँ, भतारी काटो, कइ लू नीके बेकारे, हम कुल जानत हई, जानत हई, ये हऊ सबसे छोट, यहाँ सब दइहे लइहे, का कइ लो, इहे जान ले, हमरे छाती पे सांप लोटत, सांप बोलत ना है जब तक, तबे तक बियाहवा थामे तो बताई इनके सबका, सब तीनों भाई बराबर बराबर दें, का हमरे दुई जने के देंगे, है नाही तो। अरे बड़की जिज्जी, का बतियाई जात बाटे? बड़ी देर से बतियात है तोहरे सब। अरे हमहू सबका बतावा कौन बात है? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, बतावा कौन बात है? बड़ी खुश देखात बाटी चंपा बच्ची, कौन बात है? सब जने बतियाए ले ज्यादा, हमरो सबका बतावा, हमें सब चला के चाउर गेहूं बीने, हमें सबका ना बतउबू का, कौन खुशखबरी है भैया? कौनो बात वात है का भौजी, जवन धीरे धीरे गुपचुप गुपचुप? अरे बहिनी, ललको दखिना हो, तैयार होइ जा, जा तैयार। बच्ची के ताई एक ठी रिश्ता आए बाटे, सोचत है कइ दीन जाए 2-4 महीना में, रिश्ता अच्छा है तो बिटिया के रिश्ता देर तक लटकाई सही ना है। आजकल देखते हैं कि ज्यादा देर तक लटकाई रिश्ता टूट जात है, तो हम ना चाहत है कि बच्ची कैसे हो, 2-4 महीना के अंदर बियाह कइ दीन जाए कइ। हाँ, हाँ, बिल्कुल कइ दीन जाए जिज्जी। मांग वांग कितनी है, पूछे उछे हैं बड़कऊ कि ना? पहिले लड़के उड़के देख लिया, अम्मा बाबू डिस्कस कइले, अम्मा बाबू आइ जाए ना, पूछ पाछ लिया, सबके रजामंदी होए तो फिर तय तमाम कइ दीन जाए, कइ दीन जाए, का दिक्कत है? साजन साजन तेरी दुल्हन तुझको पुकारे, आजा, आजा मेरे।